देखात है, चलो यही गाँव में, कतरी दूर पैदल चला जी। चलो बैठो तई, बैठ लो। अरे, यही हुआँ जाना है। काट दे इनका, काट दे। ए, पकड़, पकड़, पकड़। आहा। दादा जय राम। जय राम भैया, जय राम। और भैया, हाल चाल सब ठीक है? जय राम दादाजी। जय राम भैया, जय राम। और ठीक है दादाजी? हाँ भैया, सब खांसी जुकाम बहुत परेशान किया है। बहुत, बहुत खोंसी आवत है। हाँ, डायरेक्ट हो। यह ले दादाजी। ठीक है भैया, कौन चिट्ठी हुआ? हमरे यहाँ कोई बदले हुआ है, क्या नहीं है अब? अरे दादा, ई चिट्ठी ना हुए। तब का हुआ भैया? ई न्योता दिया है ना। ओ भैया, कहा था कि न्योता हुए। हाँ। तो पहले क्या बड़ा बड़ा करावे के हाँ। वो हरदी आए। हाँ भैया। और उके और बेटा, तब गोल गोल करावे के हाँ। अरे वो डली आए, डली। अब वहू सुनान उनान के देख के है। हाँ, डली का निर्मली डली का है। हाँ, तो वह अभी का करेंगे भैया, सब्जी मार के दाली मार का। ई दाली हरदी में लागत है माँ, भगवान का फोटो छपा है। अच्छा, या। हाँ। जय हो, जय। इनका पाँव पकड़ खरीद दियो मैं। हाँ। कल जाओ भैया, हम सुबह सुबह दो टाइम पाँव पकड़ा करबे। हाँ, इनका यहाँ या तारीखो लिखा है, यही तारीख में हमरे घरे आवे के, शादी है। किनकर बाबा जी है भैया? शादी, शादी। रंगीन कहे, रंगीन चलते ही शादी कब से चल रहा है? अरे बाबा जी, दादा जी, शादी, शादी, वो लड़का और लड़का के बियाह। कबीर में कहा भैया। हाँ। अच्छा, लड़का लड़की के दोनों के बियाह है? हाँ, दोनों के बियाह है दादा। तू तो, अच्छा ठीक है दादा, अब हम जाइत है। जाओ भैया, इनका लिहा जाओ। नहीं, इका रखे रहो, इका तारीख बताई दिहो अपने लड़कन का, चले अइहैं बियाहे मा। तो हम भैया खाली ई उजरका उजरका पढ़ पाई थे। तो वहाँ और कोनो पढ़े के जरूरतो ना है, बस तारीख पढ़ लिहो बस। कल के घरे रही। हाँ, धरे रहो दादा, धरे रहो। न पानी न पत्ता, खोपड़ी कहाँ चाटे हैं फालतू में। आप बताओ भैया, यह गई यह। बताओ, पाँव पकड़ो। ठीक है, घर जाओ, जो कर, घर जाओ, तो बारह बजे देते हैं भैया। अरे राम हो। हाँ दोस्तों, अगर हमारी वीडियो पसंद आ रही है तो आप लोग हमारी वीडियो को लाइक कर दीजिए और अपने यार दोस्तों में शेयर कर दीजिए। और कमेंट करके हमें जरूर बताएं हमारी वीडियो आपको कैसी लगी। और हमारी वीडियो को सब्सक्राइब जरूर करें। और घंटी जरूर बजाएं। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।